10 दिन से नलका बिगड़ा, तुका कहते बनवा दो तो नहीं बनवाता हो। ले बाल्टी दतुन करता हूँ, पानी भर के लेके आओ जाए के। भले सार बिगड़ा है, हम तो चाहित आनी ठंडी में बिगड़े रहा है, कम से कम नहाए के तो न पड़े। और एक काम करो, चुपचाप बाल्टी उठाओ, पानी भर के लेके आओ जाए। ठीक है, जाइत ही है भरे, लेकिन हमार लावा पानी का हाथ ना लगायो। खाना खाओ तो नलके पे हाथ धोए जायो। हाँ, हाँ, तोहार लावा पानी फलाने एक बूंद न छुइहैं। भगवान हमरे हाथ गोड़ देहा है, जाके नलका मुँह हाथ धोए लेबै। जाइत तो हइये है, नलका बनवाओ चाहे ना बनवाओ। हाँ, ठीक है, जा। घर में पड़े रहा, कोनो काम धंधा नहीं, किंचा पनियो नहीं ला सकती। पानी का हाथ ना लगायो। अरे बाबा! अबे साले। बोलो, बहुत दोगला बाटे ते। तू तो गया बेटे। हाई जकटऊ नहाई लियो। कितनी लड़ाई होती है रे? दुनियादारी के चक्कर में ना पड़ो, चुपचाप घरे चलो। ए भैया, काहे लड़ाई होती है यार? अबे साले। हमें का पता? अच्छा। रुक देखी तो। चुपचाप घर का चलो। अरे बिया के समारो आई तहन। अरे दादा रे, नहीं, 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 नहीं। आइ गए। हे प्रभु। कसक बोए आपकी चनवे नहीं भाप। अबे साले। अरे जौन भा है, जौन भा है, कुछ लाई आओ रखे का? या है नहीं। लियो पकड़ो। लियो रख। हमें लागत है होएगा, चलो चली फिर कहियो चलावा जाए। अच्छा। चलो। चलो। होई जे ना तने में। हाँ, होई। ए, सुन, सुन। हम कहा, ओई मन थोड़ा नोच लीन जाए, जौने ज्यादा होई जाए। 2-3 रोज ना आवे के पड़े। तोहारी चोरी वाली आदत ना जाए, होई तो गा है। लालच ना करो, चुपचाप घरे चलो। ओहो, तू नहीं ना समझत। केहू नहीं ना, इके कहे में बड़ा बड़ा है, आओ एक एक मुठा नोच ली बस। चल, आओ। बोलो, बहुत दोगला बाटे ते। हे, ले, रख। यार, तुमसे का बताई, इतने साँड़ सार परेशान कर दे है, सारी केराव हमार चर डारत है। अब ना चरी है भाई। इनके रूंधो कस के। ए भैया, वो किया तोरे खेतवा में चना नोचता है। अरे, कहूँ नहीं आओ, देखे तो बताए, इनका सारे हम परेशान है, दिखाओ तो रखो इनका, ले लिए हम। तू तो गया बेटे। हमारा चना आई, ये हमारा चना बर्बाद करे में लगे हो तो भाई। केरा हमारा गोरू चर डारता है और चना तू सब चर डारता है, ओए। अरे भैया, गलती होइ गए, बहिने आवा, एक मूठा नोचा है। आ, दैया, हियाँ लाओ। अतरा, अतरा चना नोचत है। अतना चना नोच जाए तुम? चलो, तोरे घर ओरहन लेके आई तहन, और चुपचाप में खेते निकल जा। चल बे, बताइए, आज बताई तहन इनका। अरे भैया, तुहरन खेते का ना। बस, ई जना दे के खेते की चना है, ठीक है? घरे आओ तो बात होए बहन, बताई तहन। बाप रे! सब तुहरन जाति हुआ था है। तू का चलो घरे, क्या नहीं एक मूठा और नोच ली। चलो। ओ जटिया। का है? अरे आओ ठलवा बनवा ले, छगड़िया खाए लेते हैं पड़वा रे। अच्छा। अरे थोड़ा धीमे धीमे फेंक रे। जल्दी जल्दी पकड़ो, हमें इतना टाइम नहीं जाए का मैच खेले। कौन है रे? अरे बाबू का भाई, ए, बाबू बैठो, जाए डॉक्टर को बुला ले आराम से। ओए! और घर पे बाबू, अरे ठीक है? बाबू। अरे सुनो तो, का भाई? मर गया मादरचोद। चल खाना निकाल, भूख लागी है। देखो जा बगल केहू से लड़ाई होती है, छुड़ा दिया जाए। अरे उके चक्कर में काहे परेशान हो तू, खाना लाओ, हमरे भूख। इहे आर बगल के बात है, कहूँ लाग बीग जाए। अरे अब का बताई, आज गए रहेन उके घरे, उके पतिवा हमें देख लीस, यही खातिर ना लड़ाई होती है। ए सुना दा, दतुइन कुल्ला होइगा हुआ तो चुपचाप खा वा के चली धान काटे। रुको जरा, सबर करो। अरे राम हो, अरे दैया रे, हमरे पेटे में पिरात है। हे भगवान। का भई? पता नहीं काहे हमरे पेटे में बहुत तगड़ी दर्द होती है, पता नहीं पथरिया है का रे। और पियो दारू, जाए के पी लिया जाए, ठीक हो जाए। तुहे दारू का लागी है, हमरे पेटे में दर्द होती है। केहू का कहुआ के हमें डॉक्टर खिया भेजा दे रे। बोलो, बहुत दोगला बाटे ते। आओ भैया जल्दी आओ, देखो पता नहीं का होइगा। अरे का भई हो? अरे का भई? का बताई भाई, हमरे पेटे में बहुत करुआत है यार। भैया इनका सुरेश डॉक्टर के दिखा देते हो जाए के। हाँ चलो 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 चलो। अरे हे भैया, हे रे, पैसवा वैसवा दे दे दवाई करावे का। पैसा होते हैं ना भैया, तोहे लगे पैसा होते तो इनका दवाई करा देते, लौट के होते घरे तो हम दे देते कहूँ सामान। हाँ ठीक है, ठीक है, हम करवा दे, परेशान ना हो, चलो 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 चलो। अरे छोड़ा यार, जैसे बीमार हुई। जौन पैसा दवाई का दिए रहे हमार मेहरारू कहे दो, वो पैसा हमें दियो, हम जाइत हन दवाई लेके आइत हन, तू यहीं रुको। अच्छा। ये 500 है। ठीक, यहीं रहे, आइत हन। का हो? चलो आओ। दवा करवा ले हो? हाँ, आओ, आओ। अबे हियाँ का करे बैठा है, अपन दवा लेके आए हो? यह है हमार अच्छी दवाई। अबे ई कौन दवाई है बे? अबे यही तो असली हमार दवाई है। गैस बनी हुए, पेट में दर्द हुए, टेंशन हुए, लीवर कमजोर हुए, ओके लिए रामबाण है, एक घूंट मार के देखो। भाई पैसवा का हुए? पैसा हमरे मेहरारू से मांग लेव, हमसे ना मांगेव। अब सुन ले एक बात, 500 रुपया मांगेव। अरे हंसिया ले आ, चली धनवा काटे। अच्छा। का भाई, दवाई कराया आए हो? हाँ, कराया हुआ दवाई। खाना खाए के दवाई खा ले तो फिर चली। खाए के लिए दवाई नहीं दे, दो सुई लगाइस, अब आराम है। हम कहा चलो काट आई चले, तो बहन फिर शाम की बुलाया है ना दवाई का। अच्छा रुको, दराती लेके आई थी। हाँ, जा ले आओ। लिया चलो। चलो आई तान। और का भैया, अरे आप लोग सोचत हैं अब्बे मार खाए, लेकिन बच गए ना। दिमाग। अब जाए तान धान काटे। और सुनो भाई, चैनल यार सब्सक्राइब कर लियो, ठीक है? प्रधान जी जिंदाबाद! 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 अरे जेडी भैया, अबकी प्रधानिया में फिर खड़ा हैं तो ध्यान देहो। अरे प्रधान, हम ध्यान वान ना देबे यार, हर बार ध्यान दी तो कुछ देहो। एको काम भाग छूटना चाहिए। लाओ। लेकिन एक अरे प्रधान, आपन वोट अपने पूरे घर भरे के वोट अबकी तुहें देबे, तुहसे अच्छा प्रधान कहाँ मिले हमें। अच्छा। तू तो गया बेटे। ई का कह दे रे? फिर वही गलती करत हा। आज से 5 साल पहले यही प्रधान रहे, न कॉलोनी देहे एक ठाई, न लेटरिन बनवाए, न राशन कार्ड पर नाम चढ़वाए। आए हैं मुंह उठाए के दारू दे के वोट खरीदे। बात तो सही है। भाभी, ऐसी बात नहीं ना, हम मानत हन कि हमसे गलती भया है, लेकिन अब की बार और जिता। चुपचाप जतनी जल्दी हो सके हमें द्वार से निकल लिया। हम बहुत देखा तुहे दिन का प्रधान प्रधान। अरे अरे, सुनियो तो। तू ऐसे ना मत। ए, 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 ए। ए, तौलिया लेके आओ जल्दी। हम ना जाबे, ले लियो जाए। अरे ले आओ जाए। हम ना जाबे, तोरे बाप के नौकर, इनका कहूँ गिर गई तो हमार साड़ी खराब जाए। कौन है रे? हे प्रभु, हे प्रभु। हमका सड़िया कब लेबो? अरे लइ देबे, काहे परेशान करे? खाओ माँ कसम। अच्छा सुनो, हमारी एक शर्त है, हम जाई थे छिपे, अगर तुम हेर लिया तो तुम्हें साड़ी लेइ के पड़े। अच्छा। ना ढूंढ पावा तो? तो ना लेहब। जा, जाओ, हमें तोहार सब मंजूर है, जा छिप जाओ, हम आँखी मूंदे आनी है और 3 तक गिनबे। एक, दो, तीन। अरे बाबा! साइड आप हो जाए, देखिए मार हो जाएगा। कहाँ गया बे? बिल्कुल रिस्क नहीं लेने का। आई जा कटाऊ, जान बूझ के अंदर में जौन साड़ी ना लिए का पड़े। काहे मारी रे? तुम्हें देखात नहीं ना, अंधर होइगा हो कि लीपित है, बार बार आवाजाही लगाया। तोरे लीपे के चक्कर में कौनो काम बूत न करी का? एक काम करो, गेहूं बनाए, चुपचाप निकल लियो लेके, गेहूं पिसाए के लेके आओ। चिल्लाओ ना, अबहिन लाइट आ जाए तो रखी आई था। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जेडी, जवन कह रहे हो पूरी व्यवस्था हो गया है, खाली 200 रुपया का भैया, भन्न से जुगाड़ करो 200 के। जल्दी करो यार। यार पैसा नहीं मिला, एक जुगाड़ है। बताओ। अरे बाबा! गंगा माई लगा माई पार, बना रहा तोरो घर द्वार, एक चौला चौरा हर गंगा। अरे बच्ची, कहा कुछ मिल जाए? अतने हट्टे कट्टे हो, कमा के नहीं खा सकते हो का? का करी दीदी, कमाए में मन ही नहीं लगता है। अच्छा। ए सुनो तो, इनका सबका दे दे कुछ, जा हियाँ से। एक सेकंड। ए सुनत यार, जाई देखी धनवा पाक गा हुआ तो मजदूर से कटवा दी। जा, लेकिन जल्दी आ, चक्की पे जाकर गेहूं धरे। अरे ठीक है, अबे लाइट नहीं ना आई जब तक हम लौट के आई था ना। अबे कहाँ गया बे? अबे गेहूं लेके रहेगा, बरियो गायब है, पता नहीं भिखारियन का सब दे दीस का आया। जाए देखी तो जाए। अरे बाबा! भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई? सुन लियो। अच्छा। हमारा आधी बोरी गेहूं रहा, हमें 200 रुपया वापस के दो, हमें आटा लिए का है। हैं? अबे आधी बोरिया गेहूं रहा तो दुई घूंट ज्यादा मार लियो। और का, मारो दुई घूंट, खर्चा हो, कहाँ से देबे तुम, मार लियो ज्यादा। हमें पैसा चाहिए, नहीं बता दियो, हम अपने मेहरारू से तुहिन गेहूं चुराए हो। ए, चुरवाए तुम्हें तो ठीक है, हमहू बता दिया इसे। अच्छा। जेडी, अब उल्टा बोलता हो तू। हाँ, हाँ, चोरवा हमें ने, अगर पैसा ना देव ना तो फंसाउब तुहिन दुई जने का, दुई जने का। पता नहीं कहाँ रामदीन लड़ाऊ उनके घर है, मिलत नहीं साहब। हेलो बाबू, उनका रामदीन के घरा कहाँ है? अरे देखो, वही कौनो मोहे घुमा के घर है। अरे कुछ नहीं मिलता है घर वर यार, पता नहीं इनके सारे इनके। का भाई भैया? कुछ नहीं हो, अगर कसम से रामदीन के घर पाए गई ना, उनका हम पियल के मनई बना दिया। और रामदीन भैया, खेतवा में पानी लगा दियो चले हमरे। वो रामदीन भैया, हम कहा था पैसा दिया आए रहे बाबू, हमरे पठाए रहे। अरे दिल लगा दे हो तुम। अरे यार, ठेका वाला झाड़े का रहन, चल, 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 चलो। बराबर, बराबर बाटे हो। अरे, तू टेंशन ना ले, एको इंच के फर्क ना रहे। काहे मारी रे? ये कावे करता है तू? माई के चोदो, मामो। ऐजा कटाओ तोहार माटी दी, रुको तुम्हें बताई। भारी मिस्टेक हो गया सर। ओए, जल्दी जल्दी तूरो, बाद में बांटा जाए। अरे साले नहीं के, चुप रहो, सोता है नहीं जाग जे, रुक जाओ। अबे ओए, हियाँ ना खाओ, तूर तूर हमका दे दियो, हुआँ बाद में खावा जी। अरे 2 मिनट रुकबो। ओ जेडी, अब गिरा दियो अमरूद, नहीं वहाँ मूड़े खराब होता है, अब दोस्ती में बट्टा लाग जी। अरे यार देवा, तू हमारा जिगरी दोस्त है, 2 मिनट रुक नहीं सकते हो? ए काका, ए काका, वह तोरे के अमरूद तूरत है। कौन आ रे? कौन आ रे तूरता है? कौन आ तूरता है? इतना दोस्ती हमरे लाड़े पे गई है। मंगल भवन हे सुनत हौ? हे भगवान, ये बे सोते हैं, हे। हे सुनत हौ, उठाओ, उठाओ। रुको, तू इतना ना मनबो। लेकिन एक सेकंड। तुम्हें कुछ जान नहीं पड़ता, 10 बज गई, सोते हवे। आज किस्त जमा करे का, पैसा कहूँ जुगाड़ करे हो? अरे कइ देबे जुगाड़, हमहू को पता है आज किस्त आए, बड़ी किस्त वाली भया हो तू। नीक नीक सपना देखत रहे, जगा दीन आइ की। तो कब जुगाड़ करबो? 12 बज गए, किस्त वाला आके बैठा हुए, सब मेहररुआ पहुँच जात है, हम लेट जाए तो पैसा लेके। अरे महारानी, काहे हमार जीव जारत हो? किस्तिया हम जमा कइ देबे, तू काहे परेशान हो? अबहिन जाई तहन कहूँ से व्यवस्था करी तहन। कब करबो? किस्त वाला दुआरे आके खड़ा हो जाए तब। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। का पड़ी हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। का पड़ी हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। देखो देखो कौन आया। शेर आया, शेर आया। चलो। अरे जाई तहन ना। अबे साले। और भैया जेडी, का हाल चाल है यार? थोड़ा सा फिर ध्यान देहो यार। ठीक है प्रधान जी, ध्यान फुल है, आप टेंशन ना लियो, बस खाली एक काम रहा आपसे। अरे यार बताओ महान ना, तू काम बताओ बस। प्रधान जी, कही न, मला थोड़ा समस्या है। अरे यार तू समस्या बताओ, हम तो जनता की सेवा के लिए हइये हैं, तू समस्या बताओ बस। कहा प्रधान जी, आज हमार किस्त यहाँ, 2000 रुपया दे देतू बस। बस 2000? यही समस्या है तोहार यार? घरे आओ, 4000 ले जाओ, ठीक है? लेकिन थोड़ा ध्यान दे रहे हो, ठीक? ठीक है प्रधान जी, फुल ध्यान है। हाँ, ठीक है। प्रधान जी जिंदाबाद। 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 देखियो, हल्के में लियत हो का? 2000 मांगा, प्रधान जी 4000 दियत हैं। हम जाइत है ना? हाँ जाओ, ठीक है, मिल जाए तो जाना कि प्रधान जी तुम्हें बहुत मानत ही। औ का, मानती तो है ही नहीं। जाइत है, अब लेके आइत है। अरे दादा रे। का हो, हर बार तोहरे किस्तिया लेट हुअत है, हर हफ्ता तो हमका पैसा ले जाए तोहरे घरे आवे के पड़त है, यही तरह करबो, दोबारा पैसा ना पास होए तोहर। अरे साहेब, तू बैठो 2 मिनट, बस पैसा लेके आइत हन। ए साहेब का पानी दियो, बस साहेब बैठो, आइत हन। साहेब, इसे तो हम परेशान हो गए हन, तुम बैठो, पानी वानी पियो, आवत हैं पैसा लेके। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। सुनो, तुम घर का जाओ, ठीक है? और जौन पैसवा खातिर बोले रहे हो? अरे तुम्हें कल दे दिए ना, जाओ। चलो ठीक है। और सुनो, ए, इधर आओ। तुम ये रहो, केहू पूछे प्रधान कहाँ, बता दो कहूँ कहाँ, ठीक है? ठीक है, बतायो ना है? ठीक, ठीक। हाँ। बोलो, बहुत दोगला बाटे ती। साले तू। प्रधान जी, ओ प्रधान जी। प्रधान जी नहीं ना, कहाँ बिलाक। अरे यार भैया, बहन तो तोहरे सथवे रहे। अरे इमरजेंसी पर का कौनो। अच्छा चलो ठीक है भैया, 1-2 हजार रुपया दे के गा होइहैं तोहे ना? नहीं, पैसा तो नहीं दिया है भाई, लेकिन प्रधान होती तो तुम्हें पैसा देती जरूर। काहे प्रधान बहुत अच्छे इंसान है। ए भगवान, अब का हुई? जहाँ से मर्जी कह दिए करे, हम घरे ना जाबे चाहे जौन हुए। प्रधान जी, अब की जनता बहुत नाराज है, अब की हम कुछ कह नहीं सकी, तो अब की तुहिन संभारो। अरे यार, काहे परेशान होता हो? चुनाव तो आवे दियो, सब यक हो जाए, तू टेंशन ना लियो। ठीक है। अबे, तुम्हें मेरो कान पकड़ लिया का बे? हाँ प्रधान जी, हमहू के लागत है। हे भगवान, अब का करी? हाँ दीदी ठीक है, तुम ठीक हो? हाँ सब बढ़िया है, और अम्मी जी ठीक है ना? साले तू। अरे माई रे, हथवा मा टूट गइस। ठीक ही हो? ऐसे को तो हमार हाथ टूटे, बताओ तो ठीक ही है? का? तोरे करंट पकड़े रहन तो आप जान बचावा, बताओ तो हाथ टूट डारा। करंट मारे से कि फोन में बतलाते हैं, तू जानबूझ के मारे हुए। ले, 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है। भारी मिस्टेक हो गया सर। मांजे रहो, लखाओ ना। जब तक हमार हाथ ना ठीक होए, घर का चौका, बासन, गोबर, पानी, कपड़ा लत्ता तू करबो। और हमार हाथ ठीक हो तो तुम्हें बताई दी। भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लें। मिलते हैं बहुत जल्द अगले वीडियो में। जय हिंद। ये भगवान, क्या जुल्म है। अरे धनवा लगवाए दियो तो चली जायो, हम रोकब थोड़ा। 3 महीना से तोरे घरे चौका बासन करी थे, तोहार धान लगोबे। जाई थे अपने घरे गुड़िया करे। अगर एको कदम आगे बढ़ायो ना, यही पेड़वा पर से कूद के जान दे दीबे। जान दे चाहे परान दे, हम जाब तो जाब अपने घरे। उल्टे हाथ मारब अगर अपने मन के करबी तो। अब्बई मारब। जा जुआन, तोहरे शर्म नहीं लागत है? तोरे सामने वहाँ हुआँ एक ठी मेहरारू मार खाती है, तू बैठ के यहाँ तमाशा देखत हो। यासे बढ़िया चूड़िया पहिन लिए तो घर मा जाके बैठ। अब्बे मारब तोहरे। मार। अब्बे। लेडीज के ऊपर काहे हाथ लगाइस रे? हैं? अरे भैया, बहुत हरामी नौरतिया है। वाह, क्या मुस्कुराहट है। ए रे, सुन। का? ई कौन यहाँ नाचत है? परियतिन या सारे। बक, परियतिन वरियतिन ना, हमका लागत है भूत माता ही। भूत माता नहीं, मारब एक कंटा। इतनी अच्छी लड़की नाचत है, चल देखा जाए, चल, चल, चल। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का है भैया? अरे भैया, थोड़ा उठा दियो, बहुत गरू है, उठत नहीं भाई। उतरो। उठावे के चक्कर में ना पड़ो, यहाँ चोर चमार लागत है, सीधा चला घरे। अरे बुढ़वा आए, थोड़ा हेल्प कर दी। चलो भाई। रहा दियो जाएगा। अरे बैठी रहो। बहुत बहुत धन्यवाद भाई, उठा दियो। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भैया। अरे ठीक है। परेशान रहे। ठीक है, कौनो बात नहीं। अबे साले। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। भलाई कौनो जमाने नहीं, गाड़ी तो गाड़ी, या साथ मेहररुआ उठा लेगी। बड़े खतरनाक लोग हैं। या हम लाई ले आवा 10 रुपया के। लिया हम शीशी ले आवा। तू गिलासवा नहीं लेके आओ का? हमरे लगे 10 रुपया है, लाई तो हम ना। जा लेके आओ। ए भैया, तीन ठौरा गिलास दे दियो। बहुत जल्दी दियो यार। अरे भैया, जल्दी दियो यार। रुको, दी तो है ना। हाँ, दियो। अरे भैया, जल्दी लेके आया यार गिलासवा। सारे 10 रुपया दे के 20 रुपया का तू ले तू, भाई, ये तो कुछ नहीं मेरे। ऐसी बात नहीं भैया, तोरे खातिर हम अपन जान दे सकी, इतना बताई। भाई, अगर तोरे का हाथ लगा ना हो। का लेखा तो निकल, तू नहीं गिलासवा, सोचत हो तो भाई। मादर चोद नहीं के, गिलास नहीं लाए पावत। सब जनी ये घाई चरी कि नहीं चरी? फूल माता होई गई, गीता देवी होई गई, फूल कुंवारी होई गई, पिंकिया नहीं देखाती है। गीतवा, ई पिंकिया कहाँ चली गई? देखी से उका? वही कलवा साथे छिनरपन करत है। अच्छा, ये बटखरा भरे के हैं, अबहिने से इनके आस कीचड़ है राज। रुका, इनका हम बताई का। कलुआ, ओ कलुआ, कहाँ से रे? से पहले बताओ, तू छुअट क्या है, वहू छुअट क्या है? अबहिन नस वस तोहार मार जे, तो जिंदगी तोहार बर्बाद जे, तू जने के। यहू वही दिन बार बार इनके लगे आओ। चलो यार कल्लू। अरे भले मिल गयो भाई तू, दुई रोज से हमार पड़िया यार गरम पे यार परेशान कई देहा है भाई। अपन खसियवा लेहे चलते यार, जे रुपया होता है बताओ तो हम दे दीत यार। अरे नहीं के साइकिल तो बे सही चला नहीं पाती, जहाज उड़ावे बात करता है। हट। नहीं, तू समझा नहीं।